से परेशान बाटे, बार बार फोन लगावत है माई के अपने, फोनवे नाहीं लागत बा, पता नहीं का बात बाटे। का भा मोटका दुलहिन, कहाँ लगावत यह फोन, नाहीं लागत है? अरे सासू अम्मा, पता नहीं कौन बात यह, काल से फोन लगावत है माई के अपने, फोनवे नाहीं लागत बाटे। अरे मोटका दुलहिन, नाहीं लागत है फोनवा तोरे माई के पा, तो जा एक आध दिन अपने माई से मिल आवा एक आध घंटा। अरे सासू अम्मा, घरे एतना काम रहत है, घरे से छुट्टी नाहीं मिलत है तो कम्मा न जाई अपने माई से मिल आई। अरे तो मोटका दुलहिन, घरे का काम होता ही रहे, जा अपने माई से एक आध घंटा मिल आवा एक आध दिन। का बा बड़की जिज्जी? अरे छोटका अपने माई के फोन लगावत है कालन से, फोनवे नाहीं लागत है। वो सासू अम्मा कहत बाटिन, जा एक आध घंटा ना हो, एक आध दिन देख आवा। तो कहत है छोटका, जौन काम वाम होए, एक आध दो दिन संभाल लेते तो हम जाई अपने माई के देख आइत। अरे तो मोटका दुलहिन, अपने माई बापा के देखा ही जाता बाटू, एक आध घंटा में देख के लौट आऊ, का वहीं रह जाता बाटू 4-6 महीना। अरे बड़की जिज्जी, अब जानती नहीं हम इतना बड़ वाले घरे के ही, हमरे घरे नौकर चाकर लाग रहन, उन्हीं टहल वहल करत रहन, हम इतना टहल वहल करे नहीं बाटे, हम कहीं ना पावे, ऐसे हमरे लागी थकाई, हम जाते आराम करे। अरे छोटका, हम जानते तू बड़ वाले घरे के, तोरे घरे नौकर चाकर लाग रहन है, हम सबे तो वही गरीबे घरे के ही, हम सबे तो नौकर है, जौन करत रही थे। अरे मोटका दुलहिन, छोटकी दुलहिनिया सही तो कहत बाटे, इतना बड़वारे घरे के हमार छोटका ही दुलहिनिया बाटे, कबो काम वाम नहीं करे बा, तो हियाँ कैसे न करे काम वाम? अरे तो सासू अम्मा, ठंडी के दिन बाटे, इतना दूरी के रास्ता बाटे, कैसे न एक घंटा में देख के लौट आऊ अपने अम्मा पापा का? अरे तो मोटका दुलहिन, काम वाम जौन है कइ लिया, और तैयार होइ जा, एक घंटा में जा देख के लौट आवा अपने माई पापा का, हुआँ रहा वहा के नाहीं बाटे। भूख बहुत जोर लाग बाटे, अब रहा ऐसे नाहीं बाटे, लेकिन बुढ़े का जानी कहाँ गा बाटे, न बे आइन नाहीं। लागत है मलकिन हमरे अबे खाए ओए नाई बाटी। मलकिन, हे मलकिन, अबे खाना ओना नाई दी दुलहिनिया? अरे बुढ़े, भूख बहुत जोर लागी बाटे, जब बे गोहरावा ना तब बे दुलहिनिया खाना दियत नाही। अरे मलकिन, यही खाती कहत रहे कि अबे जगह जमीन नाव जिन कर बेटवा के, अब नाव कई दिहे बाटू, देखा खानो बरे तरसे के होत बाटे, बिना मांगे नाहीं मिलता बाटे। सही कहत है बुढ़े, जब से जगह जमीन बेटवा के नाव करे, तब से बिना मांगे दुलहिनिया खाना दियत नाही कि बिना मांगे देत होए। दुलहिन, हे दुलहिन, खनवा ले आवा, भूख बहुत जोर लाग बाटे। हे बूढ़ा, ले, इहे खिचड़ी बनाए ही, इहे खाए लिया। हे दुलहिन, ई खिचड़ी ठंडी में रोज रोज हमसे खवात नाही। हे जी, अपने माई बापा का समझाए दिया कि जौन बनाए के देत बाटे, चुपचाप खाए ले, नहीं तो फिर इहो न पइहैं। माई, ए बापा, जौन हमार दुलहिन बनाए के दे दी बा खिचड़ी उचड़ी, खाए लिया। आ ई बात घरे से बाहर जाए के ना चाही, केहू गाँव देश में केहू जाने ना रिश्तेदार में। बताओ, हमारे दू ठे लड़कियां बाटेन, खर्चा बा घरे में, जगह जमीन हमरे नाव कइ दियत गएन, तो कौनो उ कइ देहन? आ एक दिन ना एक दिन हमरे ना नाव करतेन जगह जमीन, जब पहले ना कइ देहन तो का होई गवा? आ इनका समझाई दिया कि अगर घरे से बहरे गई बात गाँव देश में ना, तो ठीक ना होए। हाँ बापा, हाँ माई, दुलहिन हमार सही तो कहती हैं कि एक ना एक दिन हमरे सबके नाव जगह जमीन करबे करते हैं। अब पहले न कइ दिया तो का होई गवा? अब दू दू लड़कियां हैं, घर में खर्चा बाटे, तो कइ दिया तो का भवा? नाही बुढ़ंचो, मरे लगती तो हमरे सबके नाव करती जगह जमीन जाना। जान सियारिया पर लेके जाती जगह जमीन जौन बनाए रही हैं। जब लड़किया बच्चा का ना कामे आए, तो कौने बारे तू बनाए रहो जगह जमीन? अब पहले न कइ दियो ना तो का होई गवा? हाँ रे दुलहिन, गाँव देश में रिश्तेदार में केहू से न कहबाई, कुछ न कहबाई हम। माई, बापा, भले यहाँ? हे जी, दीदी का करे आई बाटिन? कतौ बूढ़ा बूढ़ा बता तो ना देहन कि जगह जमीन नाव करा लिहा बाटेन अपने। अरे नाही मलकिन, अम्मा बप्पा का हम रोके बाटेन, बताइहैं ना। अरे दीदी, पैदल आवत ही बाटू, एको दाईं फोन करके बताउआ ना भाऊ, नहीं फोर व्हीलर लेके आए होइत, लिया ले आए होइत। अरे भैया, पैदल ना आए बाटे, तोरे जीजा आ रहन हैं, वही पुलप छोड़ के चला गए हैं, कहे हमका ड्यूटी जाए के बाटे, तो हम कहे जा यहीं छोड़ दिया, फिर हम चली जाबे। न कौनो त्योहार है, न कुछ ना, तब का करे आई बाटी ये मटका। अच्छा दीदी, आओ बैठा, जाए लाई पानी वानी पिया। हे माई, इतनी ठंडी परती बाटे, तो ये ठंडी में खिचड़ी खात बाटे, रोटी वोटी ना बनवा पाते भौजी से कि रोटी वोटी बनवा के खावा कर। मोटका, अपने ससुरे में ना देख पावती बाटी, आई यहाँ नैहरे में देखाई। अब का बताई अपने बिटिया से कि तोहर भैया भौजी जब से जगह जमीन नाव कराए लेने अपने, तब से ये खिचड़िन खिचड़िन बनाए के दिया थी, कौनो रोटी वोटी नहीं बनाए के दिया थी हमका। माई, भौजी रोटी वोटी बनाए के देती नहीं का? नाही बिटिया, दिया थी दुलहिन रोटी वोटी बनाए के, हमहिन नाई खाई त रोटी वोटी, हमहिन कहे खिचड़ी डाल दिया, उहे खाए ले। अरे तो माई, भौजी बनावत है रोटी वोटी, तो काहे बरे नहीं बनवा देते? बनवाई देवा कर, ठंडी में ढेर कस खिचड़ी उचड़ी जिन खा, नहीं तबीयत खराब हो जाए। अरे माई, ई धोतिया ओतिया इतना गंदी पहिरे बाटे, भौजी धोती होती नहीं का? हे दीदी, लिया तोरे खातिर गरम गरम पकौड़ी बनाए के लाई, खा लिया पहले। अरे भौजी, रहइ दिया हो, तू पकौड़ी उकौड़ी बनावे के परेशान हो तू। अरे दीदी, अब तोहरे ताईं तो हम गरम गरम पकौड़ी बनाए के लाई आए बाटे, अब खाइ लिया। हे कलुआ, तोहरे खातिर बनाई यही सहरा, ले ये बैठ के अनगाई में खाइ दे, जना के हियाँ आवे ना, तहूँ खा ले, हमहूँ खाइ ले। भौजी, ए भौजी, एक कटोरी में तेल दे तू तो अम्मा के बप्पा के मालिश कइ दे, गोड़े ओड़े में और मुड़े ओड़े में ठोका दे। अरे हम खात नाहीं रहे, बैठी रहे अबे, तब तक आई के पहुँच ही गई। हम तो सोचे केहू ना आए हियाँ। अच्छा रुका दीदी, हम लेके आवत है घर से तेल। हम तो सोचे हियाँ केहू ना आए, सहड़ा बनाई लावा महतारी पूत खाई दे। देखा हमरे भौजाई के कैसे दुइया खाही करा थी, ना हमहिन का पूछी, ना बप्पे का पूछी, ना माइन का हमरे पूछी। सहड़ा बनाई के महतारी पूत चोराई के ही अनगाई में खात बाटन। लिया दीदी, ला यही कटोरी में तेलवा। ले आवा भौजी, ले जाई अम्मा के बप्पा के मालिश वालिश कर दी गोड़े हाथे में, और से ठोक दे मुड़े उड़े में। अरे दीदी, हम जब जब सासू अम्मा का ससुर जी के कहते, "लावा तोर कपड़ा धोए देई, लावा तोर तेल लगा देई," कहिया नहीं रहा दिया, हम लगा लिया भाई। बिटिया हमारे आई बाटे, तो तनी के लकड़ी तापे के मिलत बाटे, नहीं दुलहिन हमरे एक्को चैला नहीं बारे दियत रही ही। हे माई, लावा, ला ये तेलवा, भौजी से मांग के लगाई दे तोरे गोड़वा में, मालिश कर दे या मुड़वा में ठोक दे। अरे बिटिया, रहाई दिया हमरे मालिश वालिश करे के, ठोका वोका के, परेशान जिन हवा। हे माई, ऊपरा मुड़िया कर तो ठोक दे। हे माई, हर दाईं आवत रहे तो भैया कितना प्यार से हमसे बैठ के बतलात रहे, कामे ना जात रहे, लेकिन अब की पता नहीं का बात ही बाटे, भैया हमरे लगे तिनको देरी बैठबे ना भए, हाल चाल पूछे न चला जाए नहीं। हमका तो भैया हरे जैसे बदला बदला लागत बाटेन। अब पहले तो भैया नाय रही गा बाटेन। अरे माई, कौनो बात ये का जौन तू हमसे छिपावत बाटू? अब कैसन बताई बिटिया से अपने कि तहर भैया भौजी रोके बाटेन कुछ केहू से बतावे खाती। नहीं, जौन रहत आई राहु न देइहैं घरे में हमका। हे बापा, भौजी तार अंगोछवा अंगोछवा बनियनिया ओनियनिया धोती नहीं का? एकदम करिया भा बाटे। अब का बताई अपने बिटिया से कि हमरे और कपड़ा नाई बाटे, इहे एक लुंगी बनियानी अंगौछा बाटे, तो का धोवाई? अरे बिटिया, वो दुलहिन कहत रही धोवे के, निकार दिया धोई देई। हमहिन कहे रह दिया ठंडी बाटे, हम जड़ाई जाबे, जौन पहिरे जे पहिरे रह दिया हमका। हे बापा, ए माई, हमसे तो कुछ छिपावत बाटे दोनों जने। काहे से कि काल भौजी बनाए रही सहड़ा, ना हमहिन का पूछी, ना तुहिन दुजनी का पूछे न। कुछ तो है जरूर, जो हमसे छिपावत आ तू सबके हो। अरे बिटिया, अब का बताई तोसी, तोहार भैया भौजी रोके बाटेन हमका दू जने का कि केहू से कुछ बतउबे तो घरे से निकार देबे। अरे बापा, ये इतना बदलिया बाटे ना भैया। अरे बिटिया, जब से जगह जमीन तोरे भैया का नाव कई दिन, तब से हमार सबके बहुत गत करत हिन। हियाँ तक खाना बिना मांगे दियती ना आए दुलहिन। हाँ बिटिया, तहर माई सही कहत बाटिन, बिना मांगे खाना नाई मिलतै कि बिना मांगे मिलत होए। हियाँ तक का कि कहन कि अगर केहू से कहबे तो तोहका घरे से बहियाई दियब दोनों जने का। हे बप्पा, हे अम्मा, तू सब चुप रह सकत है, लेकिन हम ना चुप रह सकित। बतावा, हमरे महतारी का बिना मांगे खाना नाई दे सकती बनाई के, कपड़ा लत्ता नाई धो सकती। हमरे महतारी बाप के जमीन नाव कई दे, ओही में रहत यहाँ, करत यहाँ, खात यहाँ, लेकिन हमरे महतारी बाप का इस तरह बोलत बाटे ने जनी। हे बिटिया, रह दिया, कुछ जिन कहा, जैसन बीतत बाटे वैसन बीत जाए हमारा सबके। हे माई, तू पहिले काहे नहीं बताऊ? जात ही भैया के लगे, अबहिने उनसे बात करी थे। बतावा, महतारी बाप का खवाए पिया नहीं सकते सही से। अरे बिटिया, हमका सबका केहू से बोले नाई दियत रहन, गाँव देस मा केहू दुआरे आवे नाई जाए दियत रहन हे। अरे माई, जात ही लगते ना हम भैया से बात करे। अगर तोका खवावत हो सही तो खवावे, नहीं तो हम अपने घर ले चलता बाटे। जौन होए हमसे, नून रोटी खवाओ दोनों जने का, सेवा पानी करब हम खुद। मोटका, का जानी केतना दिन खातिर आई हैं, अबे जाबे नाई भाई। देवरा ढोढ़ी चटना बा। अरे मलकिन, का बनाई बाटू? भूख लागी है, ले आवा खाई। का बनाई यही का? एक खरब सब्जी भूंजे यही, और एक खरब चाउर डाई बाटे। अबे रोटी बनवे के बाटे, और मोटका आई हैं, कब जइहें? अरे मलकिन, एक आध दुई दिन खाती आई यहाँ दीदी, और का ज्यादा दिन रही हैं, चली जइहें। हाँ, दो तीन दिन तो होई गवा, गई ना दीदी अबे घरे अपने। इस ना होए बूढ़ा बूढ़ा बताई दिया है कि जगह जमीन जौन रही सब नाव कराई दिया बाटे। अरे मलकिन, हम अम्मा पापा का रोके ही, कुछ ना बतइहैं अम्मा पापा दीदी से। ए भैया, हम तोका नाहीं सोचे रहे कि तू कभो अइसन निकरबा। हाँ, अरे दीदी, ई का कहत बाटू तू? अरे भैया, हम जौने दिन आए हैं, वही दिन से हमका कुछ सही नहीं लागत रहने, लेकिन हम कहे नहीं। लेकिन आज अम्मा पापा हमका आपन बताएन कि हाँ, सारा जगह जमीन भैया तोहरे नाव करा लिहे बाटे, ना खाना पीना ढंग से दे, ना कुछ दे। हम बताइ दिया कही भैया, चाहे हमका मजूरी करे के पड़े, चाहे धतूरी करे के पड़े, चाहे कटिया बिनिया करे के पड़े, चाहे जौन करे के पड़े, हम अपने माई बाप का खवाई लेबै। चाहे जगह जमीन हमका दिया जाए, चाहे जिन दिया, हमका कौनो लालच ना आवे जगह जमीन का, तू सब ले रहा। अरे दीदी, अगर अम्मा पापा का तू अपने घरे लइ जाबू, तो यार दोस्त में इतना हमार व्यवहार बाटे, इतना गाँव देश में हमार उठना बैठना बाटे, प्रधान प्रधान हरे खिया, का सोचिहैं हमरे बारे में कि अपने माई बाप का नहीं खवाए पहिराए पावत बाटेन। अरे भैया, अगर इहे सोचे होता, तो आज जौन माई बापा का ई हाल बाटे, ई हाल ना रहता है। माई बाप का जैसे जगह जमीन अपने नाव कराए बाटे, तो वही तरह खवाओ पहिराओ करा। अरे बहनी, माफ कइ दिया हमका, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। जब से जमीन हमरे नाव करेन बापा माई, तब से सही से उनका खाना पानी हम नहीं खवाए। अब जौन खाब उहै खवाउब। अरे भैया, तू तो खवाबे करबा, लेकिन जेका बनवा के बाटे, उहू तो पूछ लिया, उ बनाए खवाए कि ना बनाए खवाए। हे मालकिन, तुहू कहि दिया। अरे ससुर जी, अरे सासू अम्मा, माफ कइ दिया हमका। आज के बाद जौन बने, सबके खातिर बने, माफ कइ दिया हमका। जाने भैया, हम माई या पप्पा से फोन कइके पूछत रहबे कि सही से तोका खाना पीना मिलत बा टाइम टाइम से कि नाहीं मिलत बाटे। अगर जौन दिन कई दिन माई पापा के नहीं मिलत बा ना, वही दिन आउब, वही दिन माई पापा का अपने घरे लेके जाबे। ठीक है दीदी, माई बापा का कौनो चीज के तकलीफ ना होए देबै हम अब। अरे बहनी दीदी, ई एक महतारी बेटवा के कहानी आटे। अगर वीडियो देखे में अच्छी लगे हो तो वीडियो को लाइक और सब्सक्राइब कर दी हैं।